पता नहीं कहाँ, अकेले जियरो नहीं मनते, बोली बतुआई कोई ना। जिज्जी, ए जिज्जी, जिज्जी हियो घरा? हाँ बहिनी, छोटका कहाँ रही हो? अरे जिज्जी, बस यहीं आओ, हम आओ, बैठो, बैठो, दोपहरियो में हम कहेन कि वो लेके सोच बढ़िया चली, चार बात बतुआई ली। हाँ, आओ। बैठो, बैठो। ठीक है, आओ तुम। हम लोग गर्मी में हैं। आओ। आओ, अरे छोटका, आओ, का हाल है? ठीक है जिज्जी, हाल चाल सब बढ़िया है, लेकिन जिज्जी अब हम का बताई तुझसे। का हुई का? अरे इतना गर्मी पड़त है। गर्मियाँ तो बहुत होत है। घर मा वल्लो, वल्लो तो ना रहाइस। आई रे दादा। कहूँ वल्ले रहाइस नाई होत है। हाँ। अरे, ये तो है, ये लइटिया वइटिया ना है छोटका घर? लइटिया है, लइटिया कहाँ दियत है? वो उनका हैया पर गाड़ा जाते, लइटिया नहीं दियत है, तब का करी? हाँ। हाँ, मालिक से अपने कहेन ना कि तई ना हुआ तो सोलर लगवाई लियो। हमरे यहाँ तो लाग है बहिनी। अरे तब कौनी वरिया जौनी वरिया सहरिया है, तई बस ज्यादा दे देते हैं, गाँव में तई कम दिए थे लइटिया वइटिया। हाँ। मीटरवा तोहरे क्या नाई लाग है? अरे मीटरवा उटरवा बाद में लाग जाई, पहले कहते हैं 1 साल 2 साल फ्री है, अब के जानी का, और उन्हें बताई थे। और सुनाओ का हाल चाल? सब बढ़िया है छोटका, अपने बताओ, और खाना पानी खाई पियो है? अरे अब खाना पानी का खाई, एक जने खैहसू है जी हमरे करकच किया रहा था। बहिनी में तो बहुत खैहस तंग कर दी जा। मालिक हमरे मालिक, मालिक। हाँ, हाँ। अब हमार बूढ़ा ही है। हाँ। ये, हाँ, सास हमार, हमार नंदिया बहिनी खाई थे, हाँ। तवन तर के पानी तरे, ऊपर के पानी ऊपर धसत नाई है, पचे नाई दिए थे, का करी बहिनी? हे, बहुत खैहसियो है वो तोरे। अरे अब का बताइए, अब हार का कहते कि ये कहावत कि जवन माने जीत जाओ दुनिया से और हार जाओ अपने से बहिनी। हाँ, हाँ। वह हाल है। मनो बहिनी जानत ना है, पीतो बहुत है इनके मालिक। अरे अब का करिए, जब कई दिन बाप महतारी तब अब का। नरक का लाग है। हाँ, और बहिनी ठीक है सब? हाँ, हमार सब बढ़िया। हाँ, अपन नैहरवा नाई गई रहा? नाई जाबे रहन, वह हाल हमरो तो है। हाँ। कबो कबो ठीक जात है, कबो कबो बहुत रिसियाई जात है। नैहरो रहे नाम ले लियो तो रिसियाई जात है। वह? हाँ। ओहो। अरे बहिनी, वह गत हमारो है दादा, का करी, हमार मर्द बड़ा खैतड़ मिल गा। हाँ। अरे अब ना कहो, जो कहो नैहरे के नाव ले लियो, तैसे ही तो ओकर खोपड़ी गरम होइ जात है, जान परत है सम्हारिया है पर बतावे। अब हे बहिनी, हाँ, हाँ। एक बात सुनो, हम देखे नहीं ना, घरा चाहे वह अपना सारा दिना 2-4 दिन कहूँ चला जाए, ना आवे, और जैसे कौनो मेहरारू नाव ले ली कि नैहरे जाइत है, तैसे ही मर्दिन का हैया पकड़े, हाँ। उनके जान परी कि चारों चिरुआ चुट्ट होइ के गिरिया मरी गए। अरे अब ना कहो। नैहरे जाए कोई खैहस कह के तब छोड़त है। अरे बहुत तंग है हम तो, बिल्कुल का बताइए। और जीजी ठीक ठाक है हाल चाल? हाँ, और सब बुढ़ऊ उढ़ऊ ठीक रहते हैं? अरे धसाई दियो, सुबेरन सुबेरे, हाँ। वो जैसे सोई ना उठा, उनका चाय चाहिए, एक कटोरा चना चाहिए। अब बताओ, लड़किन बच्चन का देखी, उनका देखी कि उनका देखी? अब अरे सास ससुर का कहाँ लेके मरी? घर घर के कहानी है यहाँ। अरे अब वो घर घर के लेखा है बहिनी, का करबो? हम कहते जीजी कि हमार मालिक पी पी आवत हैं और हम तो कहते बहुत संभारी थे। मैं हमार मना कहते कि अब का बताई जीजी, अब का करी, मर्द होए अपन बहुत बुरा होए तब वो सहाय परत है, कहाँ बहाई दी, हाँ? है, ई तो कहो हमरे में पियत नहीं है ना तो और हमार गति होइ जाए। तोहरे नीक है बहिनी, हाँ। जेकर मर्द दारू पियत है तेकरे जरस पूछो। अरे हाँ। एक जने अब का बताई, हमारो यहाँ जे निर्घिति हो, मर्द हमार। हाँ। लइ गया बहिनी, खाए, आज खैंची भर के चीज। हाँ। हमार दिहिन ना, सास ससुर, अब बप्पा अम्मा, ये हमरे वो सास ससुर, और हमरे नैहरवा वाले, हाँ। सभे मिलाई के तमाम पाँव पूजी के ना खैंची भर चीज हमरे रहा। हाँ। और हमारा मरद लइके गया वहीं बेवड़ो, बेच बेच खाए, दारू पी, हाँ, दारू बेच पी। डारे। तो का आही रे दादा, कहैया लूटे। बताओ, धरे रहते तो कोनो काम आवत। तब? हैं? का करी, ऐसे रोवे लागी तो सात पे उतावर आँच गिरत है बहिनी। बताओ हाल। भर भर, भर भर ऐसे बताई। अरे, करेजवा में आग लाग रहा था, ना, चिचिया अरे, ना रो, छोटका ना रो, जानत ना हो, अरे, अब का बताई ले हाल। वैसे हैजा गाड़ू। अक्कड़ हो जात है, तो वैसे गति रहती बहिनी। चलो, चलो, हरियन पिछुअरवा बैठा जाए। चलो। आवत तो ये कहूँ लोटत पोटत इनका हैया पकड़ाई। चलो छोटका, और का, चलो। चलो, का बताई, हम तो मर का बा छोटका? अरे ठीक है जीजी, ई बताओ हाँ। कि जीजी हम तई सुने नहीं कि तोहार मालिक जानो गोंडा जात हैं। हाँ, हाँ, जात तो है। तो तई उनसे काम रहा। हाँ। हाँ, तनी हम कई दिन से सोच रहे हैं कि कोई गोंडा जात ही, हाँ, जो मिल जात, हाँ। तो तई उनसे मालिक से काम रहा। का काम है तोहार? अरे अब का काम है, अब छोट दियवर हुए, अब कवन काम रही, उन्हीं से नहीं बतुआब तनी, और का? हमरे मालिक से बहुत काम लागत है तहार। अरे नाही जीजी, मने हम तू कहूँ अलग ही न, एका बताओ। अरे वो तो है ही। अरे दियवर भौजाई रिश्ता है, मजाक कइ लीत है। अब और का? वो बेचारू बौराहू कहूँ हमें कुछ कहाई लागत है। वह कही था। हाँ, तो आज गोंडा जाए कहा रहे? हाँ, जाए कहा रहे। तो जीजी तई उनसे बताई दिहो कि रुका रहे थोड़े देर, हम आई तो तोरे घरे। ठीक है, उनका हम बताई देबे। तई काम है बहुत जरूरी। ठीक, हम बताई देब। जाओ, जाओ। ठीक है जीजी, बताई दिहो। ठीक। हाँ, ठीक है। बताइत है तुझसे कि इतना खराब है हमारू घरा वाला, इतना खतरनाक है कि अब का बताई तुझसे। गवा है हुआँ गोंडा चौराहे, और देख लियो, दोपहरिया होइगा, 2 बज गई, अब आवा नहीं। गवा वे चौराहा पे है। अरे कांटा लाग जाई, कहियो मर जइहैं। कच्ची पक्की कुछ ना छोड़े। हम तो कही थे जीजी, हम बहुत परेशान होइ गए, ये अपने मर्दे से परेशान होइ गए, और का बताए। बताए तो जीजी, वह इनका हैया पकड़े। का रे बड़की, का परपंचे करत ही? का बड़की बड़बड़ात है? हाँ, तो का बड़बड़ात ही? दूरी रहो दादा, मुँहा गंधात है, बहुत मुँहा। कहाँ तब हटाई लियो, कहाँ रहे का बता? तू गोंडा गयो रहा, कब से तू मरत हो, गाड़ा जात हो, ये गोंडा गए रहा, गए रहा, सब्जी लावे की आइत है, आइत है। तो सब्जिया तो ना मिला, तो का करी, बंद रहा दुकनिया। अरे सब्जिया कैसे से मिले? अरे तुमका एका जान लिहो कि जहिया बलायन अपने बपवा भयवा के नैहरो ना, कुल गत कइ दिहे। तुका पीस के बुकनी कइ दिहे, मिर्चा के रगड़ुआई दियब, तब छोड़ब, एका जान लिहो। हाँ, बताओ बहिनी। हाँ? बहुत गंदा है। देखो, गंधात है। गंधात है। चलो, परपंच ना करो, चलो। परपंच गंधाइत है। बर्बाद कर दियो, हमरे मर्दे के बर्बाद कर दियो, और तू कहता परपंच बर्बाद कर दियो। इनका हित व्यवहारी वैसे है बहिनी, देख लियो, देख लियो। देखात तो है, देखो, तू ना महकत है। बर्बाद कर दियो, जाओ। एकदम चल नहीं पावत है। ये बताओ, अबहीं तोका होश नाहीं आवत है? मने खैंची भर चीज अपने बियाहे गौने में हम पायन ना, बेच बेच ते पी गई दारू, अब हम पी जाबे। खैंची भर चीज हमार बाप दीन ना, तो हम बेचन, ते का कहो? तहार बाप तो दीन नाहीं है। अब आई रे। तहार बाप देते तब ते रोकती। हमार बाप बेचन। बापे पे ना चढ़े का जान लिए, नहीं तोर इज्जत बनाए तब छोड़ब, तोर इज्जत बनाए दियब, एका जान लिए। हाँ, तै जाए, बहिनिया को अपने, महतरिया को अपने, आए हैं यहाँ, वो चढ़े, जतने ना बोली, उतने ये बने घूमत हैं। देख लियो बहिनी, सामने में हो, कहो कि बस वो तो जना जाने घरे बतिया। बड़की तू जरिन चलो, तू ना बोलो, तू परपंच ना करो। परपंच ना करो, परपंच ना करो। हाई जा गाड़ो, देखो, देखो। परपंच ना करो भाई, हम तो कही थे तोहरे लोग के मालिक ठीक है, कम से कम न झगड़ा, न लड़ाई, न दारू। एक बात तू जान लो, हमार मालिक बहुत सोना है। जाओ, तू उन्हीं के लगा रहती हूँ, हम तो कही थे बहिनी कि तोहरे लोग के मालिक ठीक है, अगर जान लियो नहीं तो हमार तो किस्मत फाट गया का पाई गया ना। जाओ, उन्हीं के लगा रहा, हमें लगा तू ना रह, जा। उनके लगा रही, अरे उनके लगा कि तोहरे लोग के मत ठीक है, ना दारू पिए, ना जुआ खेले, ना और कुछ कौनो नशा पात करे हैं। कुछ नहीं, हाँ। कुछ नहीं, हमारे, और इनका देखो, एक जने यहाँ पे उड़े बैठा है। तब तू जाओ, उन्हीं लोग के लगा रहा हो। केकरे लगा रही? उनके मर्द ठीक है, तब उन्हीं के लगा रहा हो। हाय रे बहिनी, देखा तो का कहत है। तुमका, तोहार कंगवा पकड़ और खर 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 हियाँ से लइके और शुक्लागंज चौराहा तक ना घिराएन तो तू कहो, एका जान लियो। तो हमें मरबे? मरबे नहीं, दीन धर्म का डराई थे नहीं तुहें, तुहें तो लइके रतिया गड़ासा बाल देई हम, एका जान लियो। लेकिन दीन धर्म का डराई थे। अब तू चलो, अब तू चला जाओ। बड़की तो बहुत बोली। बहुत बोली? अब ना बोल, चुप रहो। तू आओ खड़ा, आओ तब तू कहाँ संझवा का खबर ली तो तोहर। चलो बहिनी, चलो। एकरे मुँहे के लागी? हम यही दू जनी आई, गंधात है। यही दू जनी आई, भरा थी मेरे मेहरारू। मेहरारू भरा थी। चलो। नहीं, मेहरारू तोहर भरे लायक है। हम लड़का हैं। दूसरे है बहुत का। कहे ना, आओ, तू समझो, तो कहना नुअन बुकनी घर पीस डाले। चलो बहिनी, एकरे मुँहे न चलो, छोटका, खनवा बनाए रहे। खनवा नहीं, खनवा तू आयो। गोबर माटी खवाए देब तोका, गोबर माटी खायो तू। आयो, चलो बहिनी। दादा रे दादा, बाप रे बाप।